बात पूछती हूँ बताओ ना बाबूजी, छिपाओ ना बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं? एक बात पूछती हूँ बताओ ना बाबूजी, छिपाओ ना बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं? पैदा हुई घर में मेरे मातम सा छाया था। पापा तेरे खुश थे मुझे माँ ने बताया था। लेके नाम प्यार जताते भी मुझे थे। आते थे कहीं से तो बुलाते भी मुझे थे। मैं हूँ नहीं तो किसको बुलाते हो बाबूजी, बुलाते हो बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं? मैं हूँ नहीं तो किसको बुलाते हो बाबूजी, बुलाते हो बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं? अब बहिनी तहरी वहरी बनाई दिहन, छुट्टी मिली, खाना वाना ढाक दी। जात ही बहिनी बैंक के, थोड़ी धनिया पीटे रहन बहिनी, बेचे रहन, ओकर पैसा धरे ही, थोड़ी गोहूँ बेचे रहन बहिनी, ओकर पैसा बा, और दूध बेच के एक महीना के बहिनी मिला रहा पैसा 3000 उ बा, कुल ले जात ही बहिनी, 6, 7, 8 हजार भा बा, ले जात ही कुल बैंक में जमा कर आऊ। हाँ बहिनी, घरे धरे रहब तो छुटुर पुटुर कुछ ना कुछ खर्चा लागे रहत है, और बिना मतलब पैसा उठी जाए, कौनो अर्थे में ना होबे। ओसरे बहिनी बैंक में बटोरे रहब, हारे गारे कामे आए। ला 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 ला। बिजली गिराने मैं हूँ आई, बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको हवा हवाई, हवा हवाई। बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको हवा हवाई। पाँव लागी बड़की जिज्जी। खुश रहा छोटका, जिया नीके रहा। छुट्टी होइ गई बहिनी स्कूलवा से? हाँ जिज्जी, स्कूलवा से तो लौटी है, आज हाफ डे रहा, जल्दी छुट्टी होइ गई। कहो जिज्जी, तू कहाँ जाती है तनी जुनिया के? हे बहिनी, वह धनिया वनिया बेचे रहन, सरसों वरसों, गोहूँ वहूँ थोर थोर, तो वह पैसा बटुरा रहा 6-7 हजार बहिनी, वह जात है बैंक में जमा करे। जा बड़की जिज्जी, 6-7 हजार रुपया जात हू बैंक में जमा करे। काहे हंसत हऊ छोटका? अब जवन हमरे बा उहै ना हम जमा करबे। हाँ बड़की जिज्जी, इहै एक धोती तुमका 6 महीने से पहिरे देखत है। और ना नीक के खा, ना नीक के पहिरा, ना कौनो जर जेवर कभो खरीदा। अरे हम तो कहत ही पैसा पैसा रहे दिया जमा करे का, जाए बढ़िया एक आध दू ठो नई नई साड़ी ले लिया, बढ़िया काने वाने महका एक आध ठो खरीद लिया, बढ़िया शौक से ओढ़े पहिरे ठाट से रहा हमारी खान। नीक खा करा जीजी, नीक नीक पहिरा ओढ़ा करा, का करबू पैसा फैसा बचाए के? हमका देखत हऊ, 6-7 हजार जितना तू जमा करे जाती है जीजी, उतना तो हमरे मेकअप में खर्चा होइ जात है, उतना तो हमरे रोज के खर्चा बाटे। देखत हऊ, मास्टराइन हुई स्कूल के, 80,000 रुपया महीना पाई थी। वैसे जीजी जितना कमाई थी ना, वैसे ठाट बाट से रहबो करी थी बढ़िया। एक से एक साड़ी, जवन जवन साड़ी खरीद के पहिरी थी कि केहू हमरे गाँव भर में हमरे मुकाबले केहू साड़ी पहिन नाहीं सकत। हे छोटका, तोहरे बा बहिनी, तू कमाती है तो तू पहिरा, हमें ना उतना देहे है भगवान बहिनी, तो हम कहाँ से उतना पहिरब? हमें तो बहिनी अपने लड़कन बच्चन के बारे में सोचे के बा। हमरे उतना पैसा नाहीं बहिनी, तो हम अपन ये धनिया मिर्चा बेच के, ये गोहूँ सरसों बेच के दुई पैसा बचाउब लड़कन का पढ़ावे लिखावे के ताईं। का करबू रुपया पैसा बचाए के जीजी? खा पिया मौज करा। का हुआँ अमर होई के आए है? जाए बा वैसा एक दिन। नाही छोटका, कब कवन संकट आए जाए, कवन मुसीबत आए जाए, केहू कुछ जानत नाय। मुसीबत बोल के नाय आवत। यही मारे बहिनी, संकट विपद की ताई रुपया पैसा बटोर के रखे के चाही। जितना कमाए बहिनी, ओहमा से आधा से ज्यादा बचाए के रखे के चाही। कहत है ललका बहिनी, कमाती है, खा पिया पहिरा ओढ़ा, लेकिन बहिनी लिमिट में खाबो पहिरबो करा, दुई पैसा बचौबो करा, जानियो। अरे चुप रहा जीजी, तोरी खान हमका धनिया लहसुन बेच के नाय पैसा जमा करे बा, जानियो। हम खुद इतना कमात हई, खा पिए मौज करन, इकट्ठा 20 लाख 10 लाख ले जाए जमा कई दिया। अब हमें ना टेंशन बा, हमार खुदे सरकारी नौकरी बा। ठीक बा बहिनी, तोहरे बात इकट्ठा जमा कियो, हमरे नाय ने बहिनी, तो हम थोड़े थोड़े 100-100 रुपया, 200 रुपया, 400 रुपया, ऐसे ऐसे कई के जमा करब। ठीक बा छोटका, चली ना, बैंको बंद होइ जाए। हाँ जीजी, जा जमा करावा, 5-6 हजार ले हऊ, नहीं तो घर गरुआई लागे। जेतना तो बड़की जीजी पूरे महीनवा में धनिया, मिर्चा, लहसुन, प्याज और गेहूं, चना, मटर कुल बेच बाच के इकट्ठा करत हिन, वसे ज्यादा तो बहिनी हमार एक दिन का खर्चा बाय। बचावे के चक्कर में बहिनी पेट भर के खाना ना खाती होइहैं बड़की जीजी। ये सब पैसा बचाए कौन फायदा बहिनी? हमें देखा, बढ़िया खात है, पियत है, मौज करत है। का हुए ढेर रुपया बटोर के? ए, नहीं तो खाए पिए कौनो कूद बे बहिनी, जेतने खाई लिया उतने खतम होइ जाए। अब बहिनी जौन दुई पैसा बचाई ले रहे मनई, उहे गाढ़े समय कामे आए। खैर छोड़ा बहिनी, हम सब गरीब मजदूर मनई है, खेती किसानी के भरोसे अपन जियत है, खात है, तो कहाँ उतना खर्चा कई मिले। अरे अगर बहिनी नौकरी बाटे, ढेर ढेर रुपया कमात बा, तो ढेर ढेर खर्चा करबई करे। अरे एक एक पैसा बचावा, मुसीबत मा कहियो काम आए। अरे एक एक पैसा बचावा, मुसीबत मा कहियो काम आए। होटल मा खइहैं तो बड़ा घाटा होइहै, रुपयो खर्च होइहै, स्वास्थ्य बिगड़िहै। अरे होटल मा खइहैं तो बड़ा घाटा होइहै, रुपयो खर्च होइहै, स्वास्थ्य बिगड़िहै। अरे घरहिन मा खाना बनावा, दुई पैसा बचावा, मुसीबत मा काम अइहै। अरे चूल्हवई पे खाना बनावा, दुई पैसा बचावा, मुसीबत मा काम अइहै। बहिनी पैसा ना ज्यादा उड़ावा, मुसीबत मा पैसा काम अइहै। नीक लागई तुलसी के सजनवा, हो आंगनवा बीचे, हे हो आंगनवा बीचे, हे हो आंगनवा बीचे। नीक लागई तुलसी के सजनवा, हो आंगनवा बीचे। अरे अम्मा, तू हियाँ बैठी है, कब से हम तुमका हेरत है। आज बड़ी अम्मा का मोहाई गए है। ये अम्मा, आज हमार सैलरी मिली रही, तो गए रहन बाजारे, साड़ी वाड़ी खरीदेन है, लड़कन का कपड़ा खरीदेन है। अब अम्मा जूता उता, सैंडल वैंडल नवा नवा खरीदेन, और सोनार खिया से 1.5 लाख का हार खरीदे है। देखा अम्मा, नीक बाय। अरे दुलहिन, अब तोहरे सबका ओढ़े के पहिरे के बाटे, तोहरे सबका नीक हुए तो ठीक है बाटे, हम काव देखी नीक बा कि बेकार बाय, बढ़िया तो बाय। अरे अम्मा, 24 कैरेट सोना हुए, बढ़िया ओरिजिनल, अब बढ़िया इतना मस्त डिजाइन, सबसे बढ़िया डिजाइन देख के लेहे है। बात कही छोटकी दुलहिन, कहा तू ना बूढ़ा, एक बात कहा चाहे 10 बात ही कहा, का बही थोड़ा है सुनब। हम कही थी दुलहिन, तू हर महीना इतना इतना सैलरी पावत हिउ, इतना 80-80 हजार रुपया, तो कुछ पैसा बैंकवा में जमा कर दिया करा। सारा पैसवा तू यह पहिरे ओढ़े में, खाए पिए में, अपने शौक सिंगार में उड़ाई दिया थी। अरे बूढ़ा, जब हर महीने में 80 हजार कमाते हैं, तो का करब बैंक में जमा कई के? अबहीं उमर समय बा, खूब पहिर ओढ़ी ली, घूम फिर टहरी ली, खाए उड़ाई ली, हमें पैसा जमा करे दिक्कत बाटे। अरे कमात है हर महीने में, चाहे जब 20-30 हजार रुपया ले जाके जमा कर दिए। तो करे छोटकी दुलहिनिया, पूरा 80 हजारवा तै महीनवा भर में खर्चा कर डरावत ही। आधा खावा कर, आधा तो बैंक में जमा कर दिया कर। चुप रहा बूढ़ा, तोहरे बड़की पतोहिया खान दलिद्दर थोरो घेरे बा हमरे कि नून चाटी चाटी दिन बिताई देबे, गेदारन का पानी पिया पिया सोआई देब। अरे कमात है तो ठाट से खा बूढ़ा, जब इतना इतना पैसा कमात है, शौक से पहिरे ओढ़े ना रहब, शौक से घूमब रहब ना, शौक से खाब ना, तो हमरे कमाने कवन फायदा? जैसे तोहर बड़की पतोहिया फटहा फटहा साड़ी पहिरत है, सुई धागे से सी सी, वैसे हमहू पहिरी, इहे सोचती है का बूढ़ा? अरे दुलहिन, वकरे नाय रुपया पैसा बा, नाय वकरे आटा जुरत बाटे कि नई नई साड़ी खरीद लिया हरदम हरदम, त का करे वकरे गरीबी के मजाक उड़ावती है? गरीबी के मजाक ना उड़ावत है बूढ़ा, उनके कंजूसी के मजाक उड़ावत है। हैं, का उनके पैसा नाय ना? तब तो हे इतना धनिया बेचिहैं, वहू के लइ जाके पैसा जमा कर देइहैं। हे इतना टिंची मेथी पीटिहैं, वहू के लइ जइहैं, बेच डरइहैं, वहू पैसा जमा कर देइहैं। एक एक अंजुरी सामान बेचिहैं तो वहू पैसा लइ जाके जमा कर देइहैं। इतना कंजूसी हम ना कर पाउब बूढ़ा। अरे छोटकी दुलहिन, हमार बड़की पतोह समझदार ही बाटे, तोहरी खान फुकनी नाई ना, एक एक पैसा कीमत जानत है। अबे कौनो दुख संकट परि जाए, केहू से मांगे लगबू दुलहिन तो 5 रुपया ना दे केहू कि हाँ, तोहे 5 रुपया दे दे सुख से। यही मारा जब पैसा देहे हैं भगवान, तो ओका सिरजा, ज्यादा से ज्यादा जमा कर दिया करा, और थोड़ बहुत खाए पे और शौक सिंगार पे उड़ावा करा। इतना पैसा उड़ाओ अच्छी बात ना हुए। बूढ़ा नाही तो। अरे हम तो इतना बढ़िया झुमकी खरीदे रहन, कुल सामान खरीदे रहन, वही मारे चली आन देखावे, तो ये हमका चली आई प्रवचन सुनावे। ए बूढ़ा, हमें पैसा जमा करे के होए ना, तो इयो, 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 इयो चुटकी बजाए के 20-20, 40-40 हजार जमा कर देबे कै महीना में। हाँ। ई शिक्षा ज्ञान जाग भी अपने बड़की पतोहिया का। हाँ, हमका नाय। हम तो खुदे 80-80 हजार रुपया महीना कमात हई, ठाट से पहिरब, ठाट से ओढ़ब, ठाट से घूमब। इनके बूढ़ा कहे से हम करब का? ई महीने में हार खरीदे ही 1.5 लाख का, अगले महीने में सोचत हई सहारा वाली झुमकी ले ली। अरे हे छोटकी दुलहिन, हे सुना ता। अब का होइगा बूढ़ा? अरे दुलहिन, इतना दूर गई रही बजरिया, तो कुछ खाए पिए वाला लाए है? लाए हुआ तो दे दिया, हम खाई ली, हमें बहुत जोर भूख ही लागी बाय। का खाए वाला लेके आए है बूढ़ा? हमें जौन खाए के रहा वही खाए लिहन, मंचूरियन, राइस और फुलकी, गोलगप्पा। अब का लेके आई? ऑर्डर करके वही मंगाई ले रहन बूढ़ा बाजारी में, वही खाए लिहन, वही खाए दोनों बाय दिहन, आ चली आए। ठीक बा? जा वही तोहरे बड़की पतोहिया के वारी बसियरो ओसियरो बचा होई, जा खाए आवा। हाँ? दिया खाए के फुकनी के, एकदम से घरा दुआरवा बेचे प उतारू भई बाटे। इतना इनके खर्चा बा बहिनी, इतना खर्चा बा कि तुमसे का बताई। एक्कौ पैसवा नाय बचावत बहिनी कि एक्कौ पैसवा बचाए दिए, सारा पैसवा कुल फूक फाक दावत बा। बतावा ले, 1.5 लाख के हार ये खरीद लिए अपनी ताई, और 10-20 रुपए कुछ खाए पिए वाला हमका नाय लाई पाई। अपना तो खाई रही होटल में बैठ के। भाई गहना गढ़ाए गढ़ाए भले पहिर लिए, और होटल में बैठी बैठी चाट लिए चाहे जवन, बाकी इनका छोटे बड़े लिहाज न कौनो बाटे, और न सास ससुर की ताई कौनो सोच बाटे कि सास ससुर का खवाए पहिराए दी कौनो चीज। खाली आपन पेट, आपन शौक। होए बहिनी, कमात यहाँ तो फूंके, हमका काव करे के बा? हम तो बहिनी पुरनिया मनई, दुई कौर पाई जाब, जहाँ खाई लिया, चुपाई मार के परी रहब। जेका जितना फूंके के होए फूंके, ना हमरे बहिनी बा, हम ना केहू हारी गारी कुछ कह पाऊ। ए, हम अपने बहिनी दूसरे सब गिरी सबके सहारा है, दे दे पाई जाब, खाई लेब, नहीं तो ऐसे बैठी रहब। ए, केहू कुछ कहे कौनो जब फर्क है ना बहिनी, तो कहे कौन मतलब? सबेरे उहे एक दाईं खाई रहन है, मारे भूख के लागी रही। सोचन छोटकी गई बाटे बजरिया से कुछ लाए हुए, अब्बे खाई लेबे, तवन कुछ लौबे ना किहिस बहिनी, का खाबे करी। गए रहन बैंक बहिनी पैसा जमा करे, पैसा वैसा जमा किहन, आवत रहन बहिनी तो 100 रुपया बचा रहा हमरे लगे। अपने बूढ़ा के ताई एक पत्ता चाटा लै ले है, और एक पौवा सेव लै ले है बहिनी, एक पौवा संतरा लै ले है, एक पौवा अंगूर लै ले है, और आधा दर्जन केला लै ले है। चलो थई दे दिए, रोज रोज ना खरीद के दे पाई बहिनी, कभो कभार दुई चार पैसा हाथ में रहत है तो लाके दे दी थी, खाई लिया थी। अम्मा, ए अम्मा, कहाँ जाती है यो? अरे बड़की दुलहिन आई गयू। कहाँ जा बड़की दुलहिन? जाती रहन पिंकी सरियावा के लगा, हम कहन देखी गोरवा कोयरवा खाई ले हुए तो फिर से डाई दी। ए अम्मा, कोयरवा ओयरवा छोड़ा, अब जाते ही हम डाई देबे कोयरवा। हम दिया देखा तोहरी ताई कुछ लाए है, लिया बैठ के खाई लिया। अरे बड़की दुलहिन, वैसे तोहरे एक्को पैसा का आमदनी नाई ना, दुनियन खर्चा बाटे, दू पैसा वही से बचौबो करत हूँ, तो का हमरी ताई लेके आए हो? हे अम्मा, यही झोरवा में एक पत्ता चाट बा, आधा दर्जन केरा बा, सेव बा, अंगूर बा, आ संतरा बा। ले जा अम्मा, खाई लिया। जिया दुलहिन, का करे तू इतना रुपया फूंके लागी झूठ है? अरे अम्मा, पुरनिया मनई हुआ, रोज रोज नाय खवाए पावत है तो कम से कम कभो कभार तो लाए के दे सकी थी। का इतना न करत तो कौन मतलब बाटे? नाही दुलहिन, हमार कहे के मतलब तोहरे इतना खर्चा बर्चा बा, लड़के बच्चे तोहरे पढ़त लिखत हैं, खर्चा खुराकी घर के चलावे, आमदनी कुछ हइये नाई ना, वही खेती बाड़ी भरोसा रहत ही, तब ना लाए होती। ए अम्मा, जैसे कुल वही मा से पार हुअत बा, वैसे तोहरो वही मा से पार होए। तोहरू ताए कुछ लाए दिया करब, खाए पी लिया करबू अम्मा, उतने से मने सबके बढ़ोतरी न होए, घटी न जाए। ले अम्मा, बैठ के खाई लिया, तब वही लागे जौन करे के होए करा। अच्छा ठीक बा दुलहिन, अब्बे खाई लेबै। और बैठ तू ना, तू खाई लिया। अच्छा हे अम्मा, ले जाके वही कमरा में खाई लिया चुप्पे से, ना कुल लड़के देख ले है ना, ताए कब्बे छुआ पी ले है। और जाना थई लड़कन के आगे अब्बे तू खाबू ना, कुल गुबुर गुबुर खाई ली है, तू तकते रह जाबो। अरे त का भवा दुलहिन, लड़कन के आगे हम खाई लड़िके ताकइ। अरे अम्मा, लड़िके तो 10-5 रुपया का मलाई सलाई खाबे करत है, उन्हन के टेंशन न लिया, बैठा खा। अच्छा अम्मा, तू खाए वाई लिया, आ जाई हम कोयरवा छोड़ आई। जाने बहिनी, आज हमरे बहुत कस के भूख लागी रही, एकदम बर्दाश्त के बाहर, लेकिन का करी, कही नाहीं पावती रहन है। छोटकी पतोह हमार 80,000 कमात है बहिनी, बजारे गए, सोना खरीद लाई, हार झुमका खरीद लाई, लेकिन नाहीं कही कि लावा 10 रुपया ये पत्ता टिकिया लेहे चली, बूढ़ा के दे दी खाए लिए। अब हमार बड़की पतोह, ओकरे बहिनी ना कौनो नौकरी बा, ना कौनो और रुपया पैसा के साधन बा, वही खेती बाड़ी ले बा सहारा। कौन बहिनी देखत हऊ, एक पत्ता चटवो ले आई, केरवो ले आई, सेवो ले आई, संतरवो, अंगूरवो कुल ले आई। खाली साड़ी लइहा बलमु, कमर मा छिप जाए, कमर मा छिप जाए हो, कमर मा छिप जाए हो, कमर मा छिप जाए। काली साड़ी लइहा बलमु, कमर मा छिप जाए। ससुरे मा पहिरी जेठनिया जरी जाए, ससुरे मा पहिरी जेठनिया जरी जाए। और नैहरे मा पहिरी पड़ोसिन जरी जाए। काली साड़ी लइहा बलमु, कमर मा छिपि जाए। अरे नैहरे मा पहिरी पड़ोसिन जरी जाए। काली साड़ी लइहा बलमु, कमर मा छिपि जाए। कहा बताई बहिनी, आज स्कूल के छुट्टी बा। अब एक दिन के छुट्टी मिलत बहिनी, वही दिन हमार कुछ करे वरे के मने नाय कहत। आज खाना तो एकदम बनावे के नाय मन कहत बाटे। कहत है बहिनी, ऑनलाइन ऑर्डर करम, आ यहीं आइ जाए घरे खाना, आराम से बैठ के खाइ लिया, अब सोउब। के चले चूल्हा बारे फूके खाना बनावे, ए नहीं तो। हेलो, हाँ मैडम, बताइए हम आपकी क्या सेवा कर सकते हैं? देखा बहिनी, हम बिनजाने का पुरवा चोर वाली गली, मकान नंबर 420 से बोलत हई। आ हमरे घरे एक ठो ऑर्डर पहुँचाई दिया। जी मैडम, बोलिए क्या चाहिए आपको? ये बहिनी, एक ठो पिज्जा, एक ठो बर्गर और एक प्लेट चाउमीन और एक प्लेट मंचूरियन राइस, इतना आइटम हमार भेजवाई दिया। ठीक है मैडम, आप 1 घंटा वेट करिए, अभी 1 घंटे के बाद हम आपका ऑर्डर लेकर आ रहे हैं। जब पैसा बा बहिनी तो जान लिया कौनो चीज की टेंशन ही ना है ना। ऑर्डर कइ दिहन पार्सल, अब भाई आइ जाए, आराम से बैठ के खाइ लियब, दोनों पत्तल बहाइ दियब, ना बर्तन माजे झंझट, ना बनावे सनावे झंझट है नहीं तो। की दुलहिन, ए छोटकी दुलहिन, बूढ़ा के तू ताई यही जुने फाटी परी दादा। छोटकी दुलहिन, का है अम्मा, का आवा है? नहाए धोए के आवत है छोटकी दुलहिन, अब भूख बहुत कस के लागी बाटे। लाओ कुछ बनाए हुआ तब दिया परसा, खाइ ली दुई कवर, तब जाई वही लागे, तिनची आराम करी त खेते जाई। परसी? का परसी अम्मा, हम तो खाना वही ना आज बनाए हई। खाना वही ना बनाए हई? अरे ना बनाए हो, का खाबू? का तोहार लड़िका वही खाई है? ओकर चिंता तू ना करा अम्मा, हम अपनी ताई अपने लड़िकवन की ताई ऑनलाइन खाना ऑर्डर कइ दे है, अब्बे आइ जाए, अब्बे उहे खाइ लेबै। ऑनलाइन खाना मंगाइ लिहे हयू? त ठीक बा दुलहिन, वही मा का हमहू के दइ दिहू थोरी, कब्बे हमहू उहे खाइ लेबै, जब नाय बनावती हयू त। अरे अम्मा, हम एक्के मनई ताई ऑर्डर करे हई, वही मा से अपने लड़िका के दइ देबै। अब तुहू वही में होइ जाबू त ना होइ पाए ना। ऑनलाइन भदेली भर के थोड़ा आवत है कि भदेली कराही भर के आए। अरे चाहे जवन आए, वही मा से थोड़ बहुत दइ दी, हमहू खाइ लेबै। और जब बनाए ना हो तो कहाँ खाई? या तो चला बनावा हमारी ताई। लिया ले बहिनी, हमार खुदे ना चूल्हा फूंकक मन कहत बा, जौने के मारे हम अपनी ताई नहीं बनाएन, तो चली बूढ़ा के ताई खाना बनाई। देखा अम्मा, हमार चूल्हा उल्हा फूंकक हिम्मत नाई ना, हमरे बहुत जोर थका लाग बा आज, हम खाना वाना बनाउब ना। जानियो, आ जाती हूँ ना अपने बड़की पतोहिया के वरिया, उनसे ना कह पावती है बने के दइ दी, मैं तो बनउबे करत हिन खाना वाना तोहरे मन के। नहीं, अब हम घरे घरे झुझुआई, तोहरे घरे मांगी, उनके घरे मांगी, तब हमें खाए के मिले। अरे रे अम्मा, जब हम ना बनाए है तो कहाँ से तुम्हें खाना दइ दी? छोट बड़की दीदी बनाए हुई है, जब नहीं किया खाइ लिया। अबहीं उ गई रही खेते बेचारी, खेते से लौटी हुए का जानी बारे बा बनाए बा कि नाय बनाए बाटे। जौन मंगावत है ऑनलाइन, वही मा से तीन चिप हमहू के दे दे, तू खाए पानी न पी लीत। का हम ढेर थोड़ा खाबे? हम खाली अपने अपने लड़िकन भर का ऑर्डर ही करे है, वैसे ज्यादा ऑर्डर ही नहीं करे है। एकदम तीन चिव न बचे अम्मा हमरे सबसे, बचत तो दई देती, बचबे न करे तो काव दी। वही में आधा पेट तू खा, आधा पेट हम खाई, आधा पेट हमार लड़िके खाए, कवन फायदा? जा तू ना चली जा अपने बड़की पतोहिया के वरिया, अब उ तो बनाए के धरे न हुए, दिया भाई करे। खाइ लिया भतार काटा, ऑनलाइन मंगाए मंगाए खा, चाहे बनाए बनाए खा। दुई कौर खाना नाहीं बनाए के दे सकती हैं बूढ़ पुरनिया का। बूढ़ा टूढ़ा नाही त चली इनकी ताई चूल्हा बारी, खाना बनाए, खाना ना चार चूल्हा आग बनाई दिया, ये नहीं तो। आहा, क्या आराम है, क्या आनंद है। प्रधान के 2 बीघा खेते मा के सरसों भैया काट डलाए है, काट के ढोए के लायक धई दे है। आज मशीन आई जाए, दँवाई दी, कुछ ना भैया, तब एक बोरिया तो मिलिन जाए हमहू का। जौन मिले एक आध बोरिया, वह बेच के जाए के अपने लड़कन का एडमिशन कराई दियब, कॉपी किताब खरीद दियब, जौन हमार लड़के पढ़े लिखे, स्कूल खुल गवा बाय। भैया, ए भैया। का बा माई, हियाँ का करे आवे लागू खेतवा मा? घाम होत बा। अरे भैया, सारी जिंदगी यही घामा में खटे है, इतना घाम का होए हमरी ताई। अच्छा बताओ माई, बतिया का हुए? ए भैया, ई कहत है कुछ करे जात है अर्जेंट काम? नाही माई, ये सरसैया ढोए है, प्रधान कहिन बस संझा वाले ट्रैक्टरवा मंगाओ तो अपन दँवाई लिहा, तब संझा वाले दाँव भी चलत रहन घरे। ए बेटवा, एक काम करा, तू चला जा बाजारी, तोका हम अपन पासबुक दे दियत हई, आ जाए के हमरे खाता मा से 4000 रुपया निकाल लावा। वृद्धा पेंशन हमार बटुरी होए हमरे अकाउंट मा, आ जाए के ओही मा से 4000 निकाल लावा, आ लई जाए के दुल्हनिया ताए का दू ठो धोती लई दिया, चप्पल टूट गवा बा, ओका धागा लाए बांध बांध सेबा, का ठो चप्पल लई दिया ओकरी ताए। अमन के अपने ताए एकाध कुर्ता पैजामा लई लिहा, ई कई साल का कुर्ता पैजामा हुआ ही है पहिराता है। तू सब बेटवा जवन कमात है, दुई पैसा यही नूने तेले में लड़कन के पढ़ाई लिखाई में लाग जात बाटे, दुई पैसा बचावे के चक्कर में दुलहिन अपनी ताए कपड़ा लत्ता ना खरीदतीन। तो लई जा भैया, हमार बड़की दुलहिन हमारी ताए बहुत सोचा थीन। गए रहन छोटकी कुवारी, खाने नाय बनाए रही। तब बड़की दुलहिन आई खेते से, जल्दी गरमाई गरम सब्जी बनाई, हथपैया रोटी पोई, घी लगाए के दिही, तो बैठ के खाएन। आत्मा हमार तृप्त होई गए। का करब भैया, हम बैंक में रुपया जमा कइके, जब हमरे बाल बच्चा कामे ना आए। तो जा भैया, जा 4000 लइके, आ हमरे बड़की पतोह ताए दुई साड़ी आ कुल लइके आवा। अच्छा ठीक बा माई, चला चला फिर जाई लई नहीं आई। अरे, हमरे झिनकू बप्पा झोरा वोरा लइके कहाँ जाता है? हम तो कुछ लवाई उठाई नाय कहे हई, पैसा वाउ नाय देहे हई। ए झिनकू बप्पा हे, कहाँ जाता है हो? आइ गयू मलकिन, हम जात रहन बाजारे। माई अपने अकाउंटवा मा से पेंशनिया के 5000 रुपया निकलवाए बाटे। हमसे कहिन, "भैया निकाल लिया 5000, अपने मेहररुआ के ताईं साड़ी वाड़ी लाई दिया।" पहले 4000 कहत रही, तो कहीं 5000 निकाल लिया, तौने कुल चीज लाई दिया। तो वह पैसा पाए ही, जाके तोहरी ताईं साड़ी लियब, चप्पल लियब, और मेकअप वेकअप का सामान लाई दियब, लिपिस्टिक उपिस्टिक, बिंदी उंदी कहियो कहती नाई। एक आध जोड़ी कपड़ा लड़कन की ताईं लाई दियब भाई। अने अम्मा कह दीन तो तू झोरा लइके चली दिहा। अरे कुछ अपना दिमाग लगावा करा। का करबा हमरी ताईं साड़ी वाड़ी लइके? नैहरवा जाबे करबे। अब कटिया वटिया होई गे बाटे, चला कहियो घूम टहरी आई, माई वाई से मिली आई, भौजी वौजी से मिली आई। अब आवे लागब तो एक आध धोती जरूर ही दइहैं, और बर बिदाई दइहैं 200-400-500 रुपया। अतने तो काम होई जाए, लौटे लागब एक आध ठो चप्पल अपनी ताईं लई लियब, लड़कन की ताईं लई लियब। का करबा पैसा फूंक के 5-5 हजार? एक काम करा झिनकू बप्पा, जवन 5000 अम्मा देहे हईन, ओका लई जाए के बैंक में जमा करावा अकाउंट में। अब हम ऐसे काम चलाए लियब, नैहरे जाब तो खुदे हमार तीन तीन चार चार भौजाई हईन, एक दुई धोती वैसे मिल जात है, लड़कन का कपड़ा मिल जाए, नेगा चार मिल जाए, वही में हम खर्चा चलाए लियब। अरे मलकिन, हमार कुछ खाए पिए के मन कहत रहा, सोचे चला जाई बजरिया से कुछ लाई आई, बनाई दिया नीक नियर खाई ली। ए जी, खाए के कौनो कूति नाई ना, जतने खाबा उतने लालच बढ़े, जतना खाई लेबा उतने खतम होई जाए। खाए के कौनो कूति बा, जतना पावा उतना खाए डरावे मनई। लेकिन जौन दुई पैसा बचाई लेबा, उ कहियो तोहरे कामे आए। तो तोहार कहे के मतलब ई 5000 रुपया ले जाई हम जमा कई दी, कुछ खरीदी ना? अच्छा ठीक बा, 5000 मा से 500 रुपया निकाल लिया, वही में जवन लावे खोए ले आवा, बाकी सारा पैसा ले जाके जमा करा। हूँ मालकिन, पेट काटी काटी पैसा जोरती है, कुछ खायो पिए दिया करा। 500 रुपया निकाले कहत ना है, 500 निकाल लिया, जवन लावे खोए ले आवा, बनाई दी पूड़ी उड़ी, छान दी, खाई दिया, खाई लिया। एक कोहड़ा ले आया, रिफाइंड ले आया, और कुल तो हइये बा घरा। अच्छा ठीक बा मालकिन, जैसे तोहार मर्जी वैसे करबे। अब बताई बहनी, इतनी महंगाई बाटे, लड़कन बच्चन का पढ़ाई लिखाई इतनी महंग बा, हम खाइन पियन कुल पैसा उड़वाई दे बहनी, तो लड़कन का पढ़ाउब लिखाउब कहाँ से? कपड़ा भले कम पहिराउब बहनी, खाओ पियाओ भले कम, लेकिन कम से कम शिक्षा तो दियबे करब अपने लड़कन का। काहे से बहनी, सबसे बड़ा आभूषण शिक्षा हुए। अगर बाल बच्चा शिक्षित है तो उनका फिर कौनो और चीज दिए लिए जरूरत ही नाहीं ना। एक मारा कही थी लड़िका, खूब मन लगाए लगाए पढ़त जा, पढ़ के अफसर बनत जा। हाँ, अगर जिंदगी में इज्जत सम्मान से जिए के बा बच्चा लोग है, तो पढ़ाई लिखाई बहुत जरूरी बा। पढ़ल लिखल लोगन के अलगे पहचान बा, पढ़ल लिखल लोगन के अलगे पहचान बा, पढ़ल लिखल लोगन के अलगे पहचान बा, पढ़ल लिखा बबुआ कलमिए में जान बा, पढ़ल लिखा बबुआ कलमिए में जान बा। पढ़ल लिखल लोगन के अलगे पहचान बा, पढ़ल लिखा बबुआ कलमिए में जान बा, पढ़ल लिखा बबुआ कलमिए में जान बा। जा मालिक, जब से बियाह भा बा, तब से तू इहे एक्कै शेरवानी पहिर के टहरत हा। त का भा मालकिन, अबहीं नई त बाटै, कौनो हुआँ फाट फूट गई बा कि पुरान होइ गई बा? ए, तोहरे हिसाब से ना पुरान होइ गई बा, लेकिन हमरे हिसाब से पुरान होइ गई बा ना। अब बतावा, हम स्कूल का टीचर हुई, इतना बड़ा हमार स्टैंडर्ड बाटे, हम इतना मेंटेन से हम रही थी, 5000 से कम के साड़ी ना पहिरित कही हो, और तू इहे फटीचर शेरवानी पहिर के रोज टहरत है। उठा, चला बाजारी, चला बाजारी, बढ़िया 3, 3.5, 4 हजार का जूता लिया और कोट लिया, पैंट लिया, सूट बूट कुल लिया, चश्मा लिया, बढ़िया अच्छे से पहिना ओढ़ा, लागे कि फलानी के पति हुआ। रे, हम स्कूल का टीचर हुई, 80,000 रुपया महीना कमात हई, तो कम से कम लागे तो चाही कि हन के मनसेधू स्टैंडर्ड है। चुप रहा तू मालकिन, इतना पैसा ना उठावे के चाही। दुइ पैसा हम कमात हई, दुइ पैसा तू कमात हया, वही मा से आधा तिहा खर्चा करा और बचाए के धरा, तौने आगे कहियो कामे आवे। तू वही बड़की जीजी खान भाषण दिए लागे। अरे, हमें पैसा वैसा बचावे की जरूरत ही नहीं ना, हम तो खुदे जब चाहब तब 30-40 लाख रुपया जमा कर लेबे तुरंत। हमार नौकरी बाटे, हमें कवन टेंशन बाय? टेंशन लिए ऊ जी, जेकरे एक पैसा कमाई के ठिकाना नाई ने। हमार तो खुदे नौकरी लागी बाटे, हमें कवन दिक्कत बाय? हाँ, नहीं तो। तू चला बाजारे, चला, नीक नीक पहिरी ओढ़ी, अच्छे से ठान से ठाट से रही गाँव में, वह पहिरावा ओढ़ावा तो मनई दिया खात है। नीक नीक खावा जाए, दइहा बानी रहे, तब गाँव देश का मनई देखे तो कहिहैं, "हाँ, कमात हईन तो खात हईन, तब खाए खाए मोटात है।" आ तू पैसा कुल बैंकवा में जमा कर दिया बा, तब के दिया खाई जाए, तू काव खात है? सही कहत हऊ मालकिन। और का मालिक, समाज में इज्जत बढ़ावे के बा तो खाए पी के पहिर ओढ़ के देखावे के बा, पैसा बचाए का हुआ था? तब हम खुदे कमात ही हर महीना, जब मन कहे तब बटुअल लियब। चला फिर ठीक बा मालकिन, चला जब कहत हऊ तोहरे मनहिन का कह दी, चला खरीद लावा आज। चला बियाह उआह नकचाए धीरे धीरे, लै लिया दुइ तीन जोड़ी कोट पैंट लै दिया, एक आध ठो सफारी लै दिया, अब कुल लै दिया बकायदे कपड़ा। हाँ हे चमेलिया बापा, ओनही बड़की जीजी के घरे कहीं चल्या, तनी उनका बताई दी, जराई दी कि जात है हमरे सब शॉपिंग करे, घूमे टहरे। हाँ, बड़की जीजी जरावे में हमका बड़ी मजा आवत है। हाँ, जानत है, अबे 10-20 रुपया पाई जइहैं ना, उहो ले जइहैं बैंक में जमा कई देइहैं। लड़िका ऐसे रिरियाई के घिघियाई के रह जात है, लोट लोट वहीं रह जात है दुआरवा, लेकिन जब कहा 5 रुपया का मलाई तक खरीद के खवाई दिए लड़िकन का। एक्को पैसा ना खर्चा करतीन, कहिए भैया मलाई नुकसान करत है, मलाई से पेट खराब होत है, कीड़ा हो जात है, खवौती नहीं। हमार लड़का दिन भर में 400-500 के आइसक्रीम ही खाई जात है। कौनो मलाई वाला बाकी नहीं लागत, कौनो भी आ जाए बेचे वाले कुछ, तरबूज, खरबूजा, खीरा, मलाई सलाई, कौनो केहू आ जात है तो हम अपने लड़कन के तुरंत खरीद के खवाई थी। नहीं तो हाँ बहिनी, खाइन पियले त जिंदगी बाटे, का हुआ पैसा बचाए के? मर जाए का हुआ पैसा लइके जाए मनई? बतावा। अच्छा चला मालकिन, चला चला, वही बहुत जब शॉपिंग करइया हो तब 1 घंटा तुमका सामानो पसंद करे में लागी। हाँ हाँ, चलत हई, चला उन्हीं बड़की जीजी घरे कहीं चला। बहिनी, आज हमार छगड़ी दुई बच्चा देहे बा, एक पठिया, एक खसी। अब एनही जियाऊ पालब बहिनी, दुई ठू होई जइहैं, फिर 6 महीने में हमार छगड़िया दुई ठू दई दे, दू दू बच्चा दिया था बहिनी, फिर है एक बच्चा वो दई दे, दुई बच्चा, अगले महीने, 6 महीने में बहिनी, 6, 12, 13 बच्चा होई जइहैं, 12-13 छगड़ी हमरे खिया। ऐसे ऐसे बहिनी मड़ई बड़ी के छवाई लेबे, और ढेर के छगड़ी होई जइहैं बहिनी, इन्हीं सबका जियाऊ पालब, इन्हीं से पैसा कमाब। चार पाँच छगड़ी बेचब बहिनी तो 20-25 हजार रुपया इकट्ठा मिल जाए, आराम से जमा कइ दियब बंके मा, फिर बढ़ी जइहैं, फिर जमा कइ दियब। ऐसे बहिनी बटुअर लियब कुछ पैसा लड़कन के पढ़ाई लिखाई के ताईं, शादी बियाह के ताईं। ए हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। का बा छोटका? अरे बड़की जिज्जी, आवा चली शॉपिंग करे मार्केट। अरे छोटका, का हमें खरीदे के बा, चली हम शॉपिंग करे? जा तू कइ आवा भाई। अरे जिज्जी, ई ना कहा कि का हमें खरीदे के बा, ई कहा कि पैसावा कहाँ बा हमरे। काहे से तू कंजूस मनई, एक एक चवन्नी तो बचावत हिउ, पैसा खर्चा करे चाहती हूँ ना, तो का जाबू बाजारे? बात तो सही कहती है छोटका, हम बहिनी नजायज पैसा ना उठाइत, काहे से बहिनी दू दू एक पैसा के बहुत कीमत होत है, एक एक पैसा बचाए से बहिनी बहुत होइ जात है, काहे से बूंद बूंद से घड़ा भरत है, जानिउ। अनर्गल रुपया खर्चा करब बहिनी तो हम अपन परिवार कैसे देखब? अब तोरी खान बहिनी तो हम सरकारी नौकरी करत ही नाहीं है कि हमरे अथाह रुपया बाटे, जितना मन कहे उतना खर्चा करी। ए जीजी, तुमका जानत हई हम कितना कंजूसी हऊ। पैसा बचावे के मारे तू कभो कौनो शौक पूरी किहू आपन? हमें देखा, कौनो शौक नाहीं ना बाकी कि कौन हम आपन शौक ना पूरी करी। ठाट से जियत हई, ठाट से खात हई, एंजॉय करत हई जिंदगी। अब बहिनी तोहरे बात, जिंदगी एंजॉय करा, हम ना जाब मार्केट वार्केट। अरे मोरी माई हो, पैसा बचावे के मारे एक मनई नून चाटी चाटी रहत है और फटहा फटहा कपड़ा पहिर पहिर जियत है। आ हम इतना नीक नीक पहिरी थी, नीक नीक खाई थी, अपने लड़कन का पहिराई थी, वह देख देख सब जराथिन। तो मार्केट को जा रही थी, मैं तो गोलगप्पे खा रही थी, मार्केट को जा रही थी, गोलगप्पे खा रही थी, साइकिल चला रही थी। तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं। ही रे मोरी मैया, देखत हऊ बहिनी कैसे गौनई गावती हैं। अरे बहिनी, काहे हमरे मिर्ची लागे? तोहरे रुपया बा तो फूंका, हमरे नाहीं न बहिनी तो हम का करे फूंकी? उड़त तो बहुत ही है बहिनी, लेकिन जौने हिसाब से रुपया फूंकत ही है ना, अंजाम बादिम देखियो का होत है। तो चला ठीक बा बहिनी दीदी, आगे के कहानी अगले भाग में। तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा, देखत रहा अंजू cartoon comedy channel. Tata, bye bye, Radhe Radhe, जय श्री कृष्ण।